इहे दे देते हैं यार, कमर भर दे दीजिए। तब तक तोका कुछ कमन दे दी बे। हाँ। या देखा यार, और बोलती हैं। यार नहीं बोली यार। हम बताउ देबे भैया से। तो जो भी आई गया, ये में नहरो दे दे हैं, यहाँ गेहूं सींचे भी ना। इसको बताइ दिए सुबेरे सुबेरे जा पानी लगावा। यहाँ कीचा में अपनो नहीं आ पाए और छोड़ छाड़ के भाई भाग जाब हम। कसो भैया, का करता हो भैया? का बा हो? अखियन तोरे पेचिस परत गया है का? जोन तोका देखात नहीं है, घार हम खोलते ही। अरे यार भैया, देखत है यार, घार खोलत है यार। अरे माँ, मतलब है कम्बल उम्बल लेबा यार, एक बेचत है। देखी हो का का लेहे यहाँ। बहुत डपोर मनई है का यार? का का लेही? देसी घी लेही, मधु लेही, लेबा छुहारा मुनक्का लेही। डब्बा बहुत ना देखाता है यार। ससुर तो है, अखियाँ तोरे गुरखुल होइ गया है का? कम्बल बेचत है। अरे, कहते लेबे कम्बल उम्बल? हाँ, लेबे। तैं देखी तो यार। हट, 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 हट। पसीर में चांटा लगा के छोया जे, हटा का। का भा? इतना नहीं कम्बल मत छोया जी, पहले हाथ धोइ के जा। खरीदबे। ये कम्बल देखा जावत है, कम्बल से मुँह हुआ तो है। अब नीचे जाके पहले धोवे। नीचे जा, चाहे ऊपर जा। लियो ये ना भाई, अड़ियो माटी लगा, खराब कर दी कम्बलो में, ये भाग ली। ए बे, रुक, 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 कम्बलवा देहे जा, ओए। ओ भैया दुलहिन, अरे क्यों कम्बल उम्बल चाही? ए सेठ, रुका। हाँ, रुकी। ढेर दिन पे देखाने। हाँ भैया, तनी से का बताई, अरे ऐसे बेचे निकल जाई थे, मऊ दुरिया उरिया तनी तनी। हाँ, आपके सेठ बढ़िया बढ़िया कम्बल लेहे हैं। अरे भैया, एकदम नीक नीक हाथ दे, देखा बस तू। हाँ। अरे खड़ी रहो, खड़ी रहो, खड़ी रहो। बढ़िया तो है सेठ। अरे उठबू तू सब नहीं। कौन वाला नीक बा? अरे ये ऊपर वाला नीक है सेठ। अच्छा। अरे सेठ, कहाँ गए रहे सेठ? कहाँ गए रहे? बहुत दिन पे देखाने। अरे भैया, तहीं दुरिया रहा, तू तो ऐसे लागत है जैसे ला देखा जा बाबा। अरे सेठ है तनी के। अरे बस करा सेठ। बस? सब दिन उतार के ला। जा देखा, ला सबसे महंगा वाला मस्त वाला कम्बल यह बा। सेठाइन का बताई, जैसे हमार हाल लिया वैसे उन्हों खा लिया है। आउ का, देखा। हाँ। अरे बहुत नीक आय भैया, ई बहुत नीक आय। ई वाला नीक है। देख ले जौन तोका पसंद होए। दोनों प्राणी ओढ़े रहे का एका? नाई भैया, पुरान पुरान नाई ले आई, सब ऐसे भाई ना, कंपनिया ऐसे देहन ये, हम का करे? हाँ, इहे सब देखा। तोसे कम्बल मांगा जाता है तो का तू देत है? अरे कम्बल रजाई के बराबर देती है, ओढ़ ले जड़ाई ना तिनका हो। चाहे एक परानी ओढ़ा, चाहे दुई परानी ओढ़ा एका। अच्छा। दू परानी ओढ़े रहे का? चेक के रहे, एक परानी ओढ़त कि दुई परानी? अरे ऐसे जिनका हम निवास में ना ले आई, ठीक है? अरे बहुत मोट है। हाँ, मोट है। कबो कबो झगड़ा उगड़ा होत है? हाँ। अगर झगड़ा होत है ना तो एका ले ला। अगर का लात मार के ठेलू दू अगर ना सेठ उनका, तू ओढ़ के सो जाबू, तो तोका दंदाए जड़ाए ना। तोरे सफाई में एक आध लात मारे हैं का? सही बताई? अब तोका दूजे के बताए देत हई, कबो कबो झगड़ा होत है, नवादी कुछ होत है ना, तो मारो ठेल देते खटे के नीचे ना, तो आराम से ओढ़ के सो जाई, हमका जड़ात नहीं, दंदात है मस्त। हाँ, हाँ। आउ का? अच्छा, ये दूसरे को बतावत है। अरे भैया, जो अकल रहे, देब ना अकल। हाँ, सही। अच्छा, हाँ, देबे। जहाँ जात हो, यहो मोट किया है, यहो मोट किया है। हाँ, यही तरह सब को बतावत हो। ई वाला बा, अगर झगड़ा होता है अगर ना, तो झगड़ा हो गया ना, बड़ा डबल बेड तो आजकल डबल बेड तो होबे करे। हाँ। डबल बेड है ना? और का? तो खूब चाकल होता, एक कहती तू सोई जा, एक कहती वो सोई जा। अब बीच में गैप रहे, आराम सोई जा, झगड़ा रहे, कोई टसे दूरी दूरी होई के। बहुत मस्ती वाला कम्बल है। अच्छा, ठीक है, जहाँ जहाँ जात होबे आप बेचे, हाँ। हुआँ हुआँ ये बताई के आवत होबे। और सबको भाई, नीक बतावत है ना, बतावत ही है। झगड़ा ना होत होए, वो घर में झगड़ा करवावत होबे। सही बताई, एक नंबर की कुल्हरी यही, जेके मेहरारू मनसेधू झगड़ा न होत होए ना, एक नजर में झगड़ा कराई थे। तो हमार मनसेधू इस तरह ना है। तोहार झगड़ा नहीं होता है? नहीं। बोल चाल रहा था? और का? तब तो पतरको ले ले, तब गुजारा हो जाए। तो आ काहे से को जड़ाई है ना? जा, जा, पैसा लावत जा। अरे, अगले दाईं ये तो ले लिहा पैसा। कौनो हींग होई गया है का? आधे के पैसा ले, जेठ के पैसा के उधारे। तो कौनो बात ना बा। दे दे, का हुआ? तोका तो दे दे भाई। हाँ, हाँ, तोका दे दे भाई। ऐसा। सही रेट लगाओ सेठ, तो ले लिए। ऐसा है ना, एक कम्बल 1000 के, दुई कम्बल है तो ऑफर है, बम्पर ऑफर है। 3000 में मिल जाए दुई कम्बल। हाँ, एक आ लाई की, दुई कम्बल 3000 मिल जाए। तो लेत हो तो भैया ले ले। कहत तो है ये वाला लेबे। तो ले ले, पैसा वैसा ले आवा फिर ना। पैसा लेबे का? सेठ? का हमरे भौजी आनंद मजा लेता तू? अरे मतलब मजा नहीं लेता यार, कम्बल बेचत है यार। अच्छा, कंबल बेचे आया? और का? देखत त निक निक कम्बल आ देखा। इहे लेत है कम्बल ते कहत है चुप रहा यार, चुप रहा। अबे आओ, तू 10 रुपया दे दे यार, बिकाई देता हूँ। बताया जिन केहू से। ले ले भैया, ले ले, ले ले। ना, हमका 10 रुपया ना चाहिए। कैसे? चुप रहा यार। ये दे देते हैं यार, कम्बल में दे दे। तब तो कब कुछ कम हम दे दिए भाई। हाँ। या देखा यार, और बोलती हैं। यार नहीं बोली यार, हम बताऊ देब भैया से। भैया के डर नहीं परी है, जा। जा। अब यहाँ चला जा, जान ले तू बहुत मार खाबे। अरे यार, ऐसे जिन कहा यार, बेचे थे यार। हाँ। का? चाही कि नहीं बतावा? हाँ, चाही यार। कौन वाला चाही? हैं? कौन वाला चाही? यहाँ भाई, की तोका बताई? इनके से एक चक्कर में लेकर बहुत हरामी यहाँ है। हाँ। सही में? हाँ, ऐसे दो तीन जने मरवाए यहाँ है। अच्छा, चला ठीक है, हम दे दिए भाई। अगली दाई और पैसे दो, लेकिन व्हाट्सएप नंबर दे देता हूँ। चप्पल का नंबर है। सुने? चप्पल एक नंबर है, संडली के। जान ला। ले ला यो। अरे यार, तुम बरबत दे जा, काई लेके भगा? नहीं भैया, तू सब हमका मामला गड़बड़ है। जा, बिलौनो तो है, बोहनी ना बोल। हमका देहा नहीं जा। आवा ले लो नंबर बा। होए ना। दो के व्हाट्सएप वाला नंबर बा। तोका बताए ना, गड़बड़ आ काम। मार खाबे हियाँ बहुत। जा लाद ले। जा, कहा बोहनी होए ना, एको रुपया का ना होए बोहनी तो कभी। का लखा था जा बे? अरे यार, देहे जा कमरवा ना, इतनी दूर आया है। तो पैसवा तो मांगत ही ना, पैसवा देते नहीं ना। देवे ना। अरे दे दे पैसा। दे देती, व्हाट्सएप नंबरो देती नहीं, कहा दिया चप्पल नंबर आए। व्हाट्सएप ना देवे, पैसा तो का चाहिए ना, अगली बार आए तो ले लिया पैसा। अरे यार, तू यार, तू जो ना यार, सही बताया है यार। सही बताए रहे ना? हाँ, सही बताया यार। कुछ कम हो गया का हमार कम्बलवा? नहीं यार, तो है कमरवा उतना ही बाटे। हाँ, हमहू के लागत है, उतना ही हमका देखाते है वैसे यार। उतना ही बाटे। ठीक बा। भैया, हमरे कमा कमा रखे रहते, तू ही नावत है, लूटत है ना? नहीं यार, हम फुसला फुसला है। पहली बार आए ही यार। हाँ, हम बताओ भैया, कह दे भुआई का रहने, नंबर वंबर मांगत रहने। जा, तहार बोहनी होए ना, जा। कम्मर हमका देहा नहीं ना। तू रहा दिया, तू रहा दिया, बहुत होशियार यार तू। तहार बोहनी ना होए, बिलावे जा।